कहा थे साहब? हाँ? कौनी केरी चला जाए? यहीं चला सिकरीपुरवा। पहले रुक जा, तई घाम लाग गा, तई सोहता जाए। ई बतावा, हाँ। कौने गाँव चला जाए आपके? अरे सिकरीपुरवा चला, यहीं जो सामने वाला गाँव है। जौन बगलिया है? हाँ, हाँ। हाँ, वो गाँव में जहाँ ढेर जने बिजली वैसे जलावत हैं। वो गाँव में जौन है, बहुत जने वैसे लाइट जलावत हैं। चला ठीक। बिल नहीं जमा करे हैं। आवा देखी कौन गाँव बाटे। चला। यार, लेकिन यार, वो गाँव हरामी इतना है मनई यार। अरे, कितना हरामी रही है, बिल देख परे। यार, 10-15 गाँव में इतना दिन से गए, जौने जौने गाँव में ज्यादातर मारे खाए। नहीं तो ये गाँव मारे के नहीं, मार नहीं खाए का है, जौन है, मैं यहाँ कुछ चूतियो आदमी है, मैं ले ले बनाए के। चला ठीक है। चला, चला, जल्दी स्टार्ट करा। चला, ध्यान न जाए यार। सरकारी काम आटे जौन है, अपने सब जानता है। हाँ, जानता है। हाँ, चला। चला जाए। चला। यही गाँव में चला जाए। हाँ, हाँ, ये सामने वाला गाँव चला। ये सामने वाला? हाँ, हाँ, सिकरीपुर। कहो, घर ये आटे? हाँ, ये घर होई के चाही। देखित बताइए। आज हाँ। वही हुई पुरौना में। पुरौना यही आटे। बुलावा देखा जाए। के है भैया, अकड़ू लाल का ये घर आया? के है भैया? बुलावा। हाँ, ये घर आटे। का भवा? लाइट बिल जमा करे का है आपका। अभी देहत रहे, जमा करे रहे हैं। अरे, कब देहे रहू? कौने साल में? होई गयो 2-3 महीना। 2-3 महीना? कितने हिम्मत को जमा करे रहे ना? हैं? 10 साल से बिजली के बिले ना जमा है, 12 साल से। 12 साल से आपका लाइट बिल नहीं जमा हुआ है। भवा हमका लेन कहाँ, 12 साल हो गया? 1 साल कहाँ से? लूटे आए हैं? लूटे ना आए हैं। हाँ। एमे 12 साल का लाइट नहीं बिल जमा भा है आपका। पहले देखा केकर नाम है। एमे नाम है जौन है अकड़ू लाल उर्फ पतरका देवी। अच्छा। आपके नाम से है। देखी फिर पूछी घरे, देखी कहाँ बाटेन। हाँ, हाँ। पूछा जिन, बिजली के बिल जमा करे क्या? बिजली के बिल जमा करा। पूछे काम ना होए, नहीं तो आज केबल 10,990 रुपया। ठीक है, देखी। हाँ। पूछी तो। लावा। चला बुलावा यार, बुलावा जल्दी, यहाँ देर करती हैं। अरे आवा निकला, कहाँ चली गऊ? नहाबे ना यहाँ, का जानी कहाँ गए, कहाँ जाई है रे? एक काम करा यार, सुना। हाँ। उनका कहते लोन कराए रहे ने, वो पैसा आए रहन, वो देख रहा हूँ। लोन कराए रहे हैं? हाँ, हाँ, लोनो। कितना तक आया पैसवा? अरे, 10-20 लाख रुपया है। अच्छा, ठीक है, फिर बुलावत है, देखी तो कहाँ। हाँ, देखा। ले बुला ले। जा जल्दी। हम हो जाए ना, हम पकड़ ले। जा आवा। चला, लोन आए रहा, उही फिर बुलावत हाँ। बिजली बिल ना होए। ए, आए बा। एक जने आए यहाँ। कानी बहन कहा था कि बिजली बिल। अरे, कहाँ से आए? अरे, जौन भैया यार, लोनवा कराए रहे, उबेद बहरवा। अरे, ठीक है, कहाँ से आए हैं? पूछे हैं, कहें कि लोन कहाँ आया है 1 लाख का। अरे, पूछ तो कहाँ से आए हैं, कहाँ से पैसा आया लोन? चल बे, पैसा पहले देख बे, पैसा लेके आए तो तोहका आगे लाग रहा था। ये लोन लेने के नाम से आ रहा है। इनका 25,000 कम से कम बता। का भैया? तोहार कोनो लोन रहन का? अकड़ू लाल। नहीं बा हमारे को। हाँ, लोन ना आया, वैसे झूठ बोल बुलावा गए रहन ही। अब तोहरे औरत से बात करा गए रहन ही। औरत से बात किए गए रहन। वो का बताइन कि हइये ना, आही मार थोड़ा झूठ बोला गवा। ये बताओ, बिजली के बिल काहे ना जमा करता है? बिजली बिल हमका का कहा, 12 महीने होइ गए जमा करे। का बात करता है यार, 12 अरे यार, का बात करता है तू? 12 साल से बिजली के बिले ना जमा है यार। 12 साल से 1 रुपया ना। महीना जमा कीन जाता है, 12 महीना लगातार जमा कीन जाता है। यार। चुप रहा, कहाँ से आए है तू यार? ये देखो। पावर हाउस से आए। अरे यार, पावर हाउस जाके पता कर ले, हमारे का का पूरी रसीद यह का का सब जमा करे है। लावा रसीद। एक पैसे नहीं जमा है। रसीद सब धरी है। तू कहाँ से तू आवत है, का बतावा? अरे यार भैया, हम सब वहीं से आवत है, पावर हाउस से। एक पैसा आपके नाम से जमा नहीं हुआ। अरे यार, हमरे लगे रसीद यह है। रसीद दिखाओ पहले तुम हमको। तुम अपन पहले का कहा तू दिखाओ, तू लाइन मैन है कि डुप्लीकेट आया है, का का लूटा है? मतलब डुप्लीकेट है, हम रजिस्टर लेके। अरे यार, ऐसे ढेर आदमी का कहा तू आवत है, ऐसे का कहा चूतिया बना के लूट के लेके जाता है। अरे हम सब उना वाटी, हमारे पास अरे हमका का कहा, अपन का कहा सरकारी वाला उ दिखावा, बिल्ला दिखावा। बिल्ला यार, इनका सरकारी वाला दिखावा यार। सरकारी ये लिखा हुआ है, विद्युत विभाग। इनको कहा, कहा रजिस्टर लाई, कहीं ढेर जने आवत रहा थी। ढेर जने नहीं, ढेर जने नहीं अइतन। एमे जितना लिखा है, एका बिल ले आवा, तुरंत देना है, केबल वेबल कट जाए। केबल वेबल का काट, कैसे काट लेबे यार तू? ऐसा है। इनका केबल काटा है, ऐसा है, लाइन माइन केबल काटा। जबरदस्ती बात करता है यार। पहले तू अपन का कागज दिखावा। फोन मिला दी थाने में, तो पुलिस आ जाए। मिलावा। लाओ। बुलाओ, बुलाओ। अरे रहा देना भाई, पकड़ा जइहैं, फालतू मार खाई। बुलावा। अरे समझ के पैसा कौड़ी दे ना है, फिर जानता गड़बड़। पैसा कौड़ी ऐसे ना मिलत, हमरे लगे पूरी रसीद है। अरे तो रसीदिया ले आवा ना। हम रसीदिया तोका दिखाई का, हाँ। तोका दिखाई? रसीदिया ले आवा। दिखावा का कहना हूँ। अरे यार, तोहरे नाम से पहले 12 साल से लाइटे नहीं जमा, बिल भा है। अरे यार, 12 साल का हम रसीद धरे बाटे पक्की, का कहत हमें बिजली विभाग में जमा करा जाता हर महीना, का कहत ओकर रसीद मिलत है। लोन भी आया था तुम्हारा, कैंसिल हो जाए। इनका बेस न मानी है, इनका बिजली बिल काटा है। हाँ, बिजली बिल काट ले। बिजली बिल काटा। अलावा कौन चीज हेरा जाए, पूछा है? कोई लग्गा डंडा लो। बेस न मानी है इनका। हाँ। इतना बड़ा इनका नाम नजर आवता, सरकारी गाड़ी इनका नाम समझ में सरकारी गाड़ी। सरकारी गाड़ी हमें का लिखा बाटे पहले? अरे यार, आजकल गाड़ी में सरकारी में कुछ लिख के ना आवत। देखा, लिखा रहा था। ये देखो, ये देख लो। हम देखा तो है। विद्युत विभाग लिखा है कि नहीं? विद्युत विभाग नहीं, का लोकल का विद्युत विभाग रहता है। लोकल है? और का? पढ़े यहाँ? पहले देख ले। पढ़े यहाँ? अरे, ये बनावा है तो का लिखा है? का लिखा है? हाँ यार, बिजली पहले बताओ। यार, जमा करावा। बनावा यार, यहाँ का तू सब कहो? बिजली केबल कट जाए तो समझ में आ जाए। केबल कैसे कट जाए? केबल कट जाए। काम करें, करे औरत बुलावा। पहले तू चला, अपने औरत को बुलावा। चला बिजली विभाग चला तू। हाँ। जा पहले। चला, पहले तो का हुआ, लिया चलते हैं ना, चला। अरे यार, हम कहा थे हम चलते हैं यार, हुआ का तो का दिखाई दे, केका बिजली के बिल दे के आए, बताओ बे तो कुछ। अरे चलबे हुआ, हम कहा थे, जेका साहेब के दे के आए बाटे, हुआ बैठा हुई है। का तू सोचता हमरे पास ना समय है, हुआ हम जाके दोबारा तोहार बिजली बिल देखा। देखा, हमरे पास ना समय एमे कितना का मौका बिजली बिल दे तो है भाई। अब आए तुरंत लाइन काट दे थी, का करे? एमे देखा कितना आदमी का भाई बिल लेके आवत है, जमा है। अरे देखा का, देखा था। पहले कितना नाम लिखा है? ई दूसरे के हुक हो यार, दूसरे के तो आ तोहरे गौना का? गौना का देखा, वो घरा खोए का पता कैले। साधना देवी, झुमका देवी। हाँ, तो आऊ आटे घरा, वो ये सब बिल दे चुकी हैं। अरे यार। अरे यार, इनका सब जा दोबारा चेक कर लेना। यार, लगता है अपने को गलत घरे आ गया है यार। गलत घरे ना आया है। लेकिन कुछ शंका बाकी ना है यार। कुछ तो बाकी है ये है। अरे तो जौन बाकी हो, ओका हम फिर का अपन ले जा, जमा कर देबे। अबे झूठ बोलता है। अरे यार, सरासर झूठ बोल रहे हैं। अरे हम कहा थे सब बता दे। अरे मेरे भाई अकड़ू लाल, को यार। अकड़ू लाल दूसरे के ना, तोहरे नाम का पर्ची रसीद कटत गया कि नहीं? इतना रसीद सब धरे है, ओका हम धरे है, ओकरे बाद हम जाते पूछ के ओका बताई दी का का। अरे भाई साहब, जा पहले रसीद चेक करा अपने घर में, देखा पहले, औरत के भेजा, जाओ जल्दी। ये सब तो यार अजीब ढंग के मनइया है यार, यूं वही गाँव वाली यूं हाल है। ये सब तो ये मारे उतारू है यार। का भवा, देहा पैसवा? अरे पतरका देवी, अब पैसा कहा था, ये ना आया है, लोकल फर्जी आया है तू लोग। आ तोरे नाम का जौन है 12 साल। क्या लोन तोहार आया है 1 लाख? तो लोन के लिए ना कहा तो तुहूँ तो कहो कि हाँ, हमारे वंशोदपति हमारे हैं नहीं। अब तो तू तो कहा कि उठा भी ना, तभी तो हम बोलाए नहीं, का करे बोलाई तो का? अरे तो जौन है, जब बाकी थोड़ी चूतिया है, तो को बोलाई देवे भी नहीं। बिला, बिला आखिर अबे हम उनका दे रहे, खुद जमा कइ के आने का। आखिर लाइटिया जलावत यार बिला ना देख पड़े, बतावा कि बिलिया काट ले ठीक रहे। काट ले चलता है। लागत है लूटे आया और कुछ ना। साहब, काट ले चलता है। हाँ, का? लग्गी लगा, वो लाइनमैन के बुलाओ जल्दी। तो वही ना दिखा दिया, सब सही लग्गी आएगा तो। लाइनमैन जल्दी बुलाओ। काटा देखी तो का पैसे। हाँ, काट ले। काटा। काट ले हो। काट के यार, तो दिखावा। यार, जबरदस्ती करती हैं यार। वो अवतार का है, काट ले जल्दी। ए यार, जाने यार, ए तउआत ये काटा देखाई तो का सब, हमार बाप खुदे फौज में है। ए यार, चल। अरे लेकिन मैं तो का सब भगा सरकारी काम है, ई सरकारी काम है। सुनबे तो अब तउआ जी ना मारा उखा दे। सरकारी काम है, एमे कुछ दे जा, अगले ओथा में जौन है, माह में बताई दीन जाए, कुछ छूटो आया है, माफो हो जाए आपका। अरे, कह के पिए खाता है का दारू वारू? साहब, सुनबे, अब मामला गड़बड़ाता है, निकल लेना, अब है, गाँव तरह जूते चप्पल पड़े। निकाल निकाल पैसा लेता, उसी लेता, मेहरारू सूत। अरे, अगले महीने में कहा था, कुछ छूट आई जाए, माफ हो जाए, कुछ में दे जा हमका सबे का। ये गाँव, ये लड़की, ये मेहरारू मेहरारू समझ के चूतिया बना था। अरे सुन डंडवा बे यार। के लिए आई तो बताई इनका सबका। मेहरारू पढ़ी लिखी लागत के है, अब निकल ले। अब तू सब भाग जा, जाना। चला। डंडा हमका ना मार पड़े, कोनो मतलब। चल, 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 चल। आओ बैठा। चला, चबिया यार, चबिया दे, चबिया। का भैया चबिया यार, ली नहीं, मैं ली नहीं। चल। अब वो घरे चला जाए, जान। चला कोई घरे। अरे मनई है, जान। चला निकला, चला। बैठा यार। चला जा, जा, जा। बैठा, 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 बैठा। ए, बैठा यार। बैठा रहो, गाड़ी तोड़ देंगे यार। बैठा, बैठा, जल्दी बैठा, जल्दी। आई, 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 गाड़ी ले, नहीं देखा तो चुरा, चुरा पैसा ले। बैठा है ना? हाँ। अरे, बैठा रहा यार। कहो घर आई है, आता है? देखी, पता करी, बताई। अब आई जौन आ रही। हाँ, हाँ। के आया भैया खरबोटा लाल? वो नहीं। इधर आवा यार, घुमा करे घर में कहाँ घुसा जाता है, इधर आवा। खरबोटा लाल का घर ये है? हाँ, खरबोटा लाल के ही घर है। आवे। बोलावा जल्दी। बहरे आवा। बोलावा, हियाँ से लूट लाट जल्दी चला जाए यार, बगलिए यही, वहीं आ गए हैं तो भड़का दिए हैं नहीं तो। अरे, आपका बिल आया है। अरे भैया, हम बिल लिहे नाहीं है। बिल आया है, मैं जौन है आपका। बिजली लिहे नाहीं है। बिजली ना आया है, लाइट कहाँ से जलती है? अरे, वैसे ही हम से चलत है। केथा से चलत है? क्वार्टर से। साहब, एक से एक मन है, सीधा झूठ बोलते हैं। बिजली जलत क्या, कहा ये बिजली लीने ना आए। पैनल भी नहीं दिख रहा है कि सूर्य ऊर्जा से चले। लाइट है, लाइट कनेक्शन लिए हो, तुम्हारा आया है 25,000 बिल आया है, 20 साल से बिल जमा नहीं हुआ है। नहीं साहब, हमारे बटबे ना की बिजली, का बताई, हम बिजली लिहे ना आए हैं। ऐसा, इधर आवा साहब, तुम ऐसा है। कहा तही इनका ऐस ना मानिए, इनका तही डरवावा धमकावा समझ में आ जाए। ले आवा। यहीं बुलावा, यहीं सुनावा, ये आवा। समझाए। ये आवा। लाइट बिल जमा कर द्या, नहीं तो तोरे घरे वाले थाने में जाए, FIR होए आपके नाम से, पुलिस आए, ओकरे बाद फिर जो है ना है, पैसा आपका ज्यादा लाग जाए। ए बरे 20,000 रुपया है, ज्यादा नहीं है। ठीक बा साहब, अब जात है, लाइट देखी हो। कुल मिलाए के आपका बिल जौन है, 26,000 रुपया बना है, जेमे कि अगर 20,000 भर देबू तो 6,000 जौन है हम कहत ही माफ कराए देब, जौन है अगले महीना से जौन है माफ होई के जौन है पूरे गुंजाइश है गवर्नमेंट का। ठीक बा, हम जाए देखी बात। जा ले आवा, ले आवा, यहाँ हाँ, जा ले आवा, नहीं फोकट में का अब तार और कटवा दे तो फिर लाइट कहाँ से जलाए पाबू? ये सब हम सब ये सब करत करत जौन है। साहब, ज्यादा जिन धमकावा ना भाई, क्यों आवाज सुनिए तो आज जिन तेज जिन बोला। ये माल आई गया, चुप रहा। माल आई गया, इधर आवा, इधर आवा, किनारे से देखे ना पावा, इधर ऐसे चली आवा। इधर आवा। ऐसे चली आवा। ला, हाँ। 20,000। हाँ। साहब, ले ले। अरे, गिने बाद में यार। पहले रुक जा। हाँ, 20,000 है। साहब, धरा जल्दी। अच्छा, अच्छा, चलता है, जानो? हाँ, चल। हम अगले महीना आउब जौन है, देखब तोरे गुंजाइश कइ देब जौन है, माफ करा देब, ठीक है? हाँ, लेकिन हम सब और ऐसे तो है, आदमी कहाँ रहत ही? बम्बई रहत। बम्बई रहत ही? हाँ। कब गए नहीं? अरे, हो तो 2-3 महीना गए। अच्छा, चला, ठीक है। हाँ। अका ठीक से कमा जौन है, कह दे बिल उल जौन है, जौन आवा करे ना, सरकार, ई सब, कुल कह देता है। ई सब सरकारी आटे, एकर ना देबू ना, तो जौन है बिल लाइट बहुत कड़ा शासन होइ गया है। ठीक बा। हाँ। उठा लीजिए। ओका, हाँ। ओका जौन है 5,000 बचा है, हम देखत है 1.5 महीना, अगले महीना में, 1-2 महीना में जौन है, हो सकत गुंजाइश कह दे, गवर्नमेंट दूसरा होती है, मतलब, माफ हो जाए। ठीक? हाँ, जब आवा करे तो जौन है बिल के लिए सतर्क रहा करा। हाँ, बिल्कुल निश्चित। ठीक? हाँ, चला, चल जल्दी, मिल गया है, जल्दी भाग। लूट नहीं ए, है तू। अरे यार, ए, है। सरकारी बिल वाले ही भाई साहब। पैसा यहाँ ले आओ। कहाँ से? पैसा यहाँ ले आओ। हो। कहाँ से यार? पैसा कहाँ ले जाता? अरे हम तो आ रहे हैं नेवता दे, वह अरे, अरे, पैसा यहाँ ले। अरे यार, पहले यहाँ ले पैसा। अरे स्टार्ट ही ना होत बा यार। स्टार्ट कर जल्दी। हो गए, हो गए, हो गए। हाँ, अच्छा दे तो पहले रुकबे पहले। उतर ना रे भाई। यार, उधर। जावे ना देंगे यार। अच्छा। पैसा दे। उतर ले, उतर ले, उतर ले, उतर ले। 20,000 पैसा ले जाता है यहाँ। अरे, दिया जाता है पहले, एमे, हाँ, तो पैसा एमे, दिया। एमे देखा बिला है, हाँ। एमे देखा, रुक जा, तोका दिखावत ही। रुक, रुक जा, तोका दिखावत ही ना। उधर नीचे। चल। अरे, जाएगा हमका लगता, हमका। अरे। चल, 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 चल।